5,25,000। बाप रे बाप, इतना पैसा सरवा बतावा, हम गाँव बाँट चुका है। और ब्याज, ब्याज एक्कौ न मिल पावत है। अब ब्याज छोड़ा, जौन हमार मूलधन बा सरवा, उहै निकरि जाए तबो बहुत बा। मनोरमा या 15,000 रुपये जौन है बतावा, दे के नामै नाहीं लेत हैं। अंजू, इनहू के लगे जात, हे, हे, हे करे चालू कइ देहीं। का भैया, केथा बिना बुलाया है? ए, केथा बदे का बुलाए? वसूली करे चले खो। ए राजू, झूठा जात हो वसूली करे। अबहीं जाबा गाँव वसूली करे और पैसा देके चला अइबे। कैसन पैसा देके चला अइबे? अगर ऐसे करत रहबा ना, एक दिना गरीब होइ जाबा राजू। कैसन पैसा देके चला अइबे बे? ए, कैसन देके चला अइबे? अबहीं जाबा पैसा आने, कुल लगिहैं रोवे गावे और पैसा देके चला अइबे। और कैसन पैसा देके चला अइबे? आज पहिले कसम खाए, केतना केहू गिड़गिड़ाए, केतना केहू रोए, केतना कहे, "भैया, हमरे लगे बड़ी मजबूरी बने," केहू के ना सुनब। सीधा का हमार पैसा लियावा, और पैसा दे का था ससुर, 1 रुपया केहू के न देब हम। हाँ, रोज तो ऐसे कहत है, देख चलाओ तब। तै देख ले, 1 रुपया हम केहू के न देब, अब खाली अपन जौनो पैसा लेब। चला तब। हाँ, ब्याज ना मिल पावत सरवा हमार जौन हउए, मूलधन कुछ ना निकल पावत, अब खाली हमार पैसा निकल जाए, काम बंद करब। ए, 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 मर, मर, मर। अरे राजू, हम काहे मारी? अरे सारे, मर, सारे, मर, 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 सो, सो, अरे? सो, सो। ई का राजू? मर, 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 आग मुड़, आग मुड़, आग मुड़, आग मुड़, मर, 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 मर रे। अरे कुछ बताइबे? अरे सारे, तैके मरे भी तो ना कहा था, ई सारे खाली आँख मुड़ सुत दे, सुत, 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 सुत। हाँ, सुत, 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 हाँ, सुत, सुत। अरे मेरे, अरे अखिया जी देखा मारो भाई। अरे मेरे बच्ची, तैके हम कह रे, जाके दे दे भैया, ले ले रे मेरे बच्ची। ए बच्ची, उठते करे का बरे? ए बच्ची, बच्ची, अरे मेरी माई, कहाँ रे फोकचिन को कोवा लेकिन सार कोवा खाई गे। का काका? का भा? अरे बच्ची, हम ले आए रे कोवा जाने। एको कोवा में से खाए ना रे बेटवा, हमार कोवा खाए के आ गई पोखई लाग बच्ची, आ गई पोखई लाग। एक भाई के तबीयत खराब हो गया भैया, मोर भैया, हमरे लगे पैसा कौड़ी हम ना है बच्ची। हाँ, हाँ, जौन हम दर्द दवाई देवावे, और तोहार जौन कुल 55,030 रुपया बाटे, दे जौन पैसा। हम का दी बच्ची, कलिया पैसवा दे, 100 रुपया, हम के जाए कि तई दवाइया लाई ले, दवाइया लेवे के। ओकर पेटवा एक बैग रात, रात, रात हमें लागत है, एकरे पेटे में जवन अतड़ी पतड़ी कुल ढील होइ गया, सतिया रुक गए मैंने बच्ची के। ए बच्ची, उठ रे, चल दवाई देवाई बच्ची। तो कक्का, हमार पैसवा जौन जमा करबे, पैसवा हमार दे। ए, हमार बच्ची कहाँ तक गए बच्ची, उठ रे। पैसा ना बे, 1 रुपया, कहाँ दवाई दरबार कराई। मोर बच्ची, बच्ची हमार जगवा दे बच्ची। ए, ऐसा न होए बच्ची, ए, ए, उमे बच्ची हन, उमे बच्ची हन। ए बच्ची, बच्ची, 500 रुपया दे देते बच्ची, अपने बच्ची की दवाइया हम करा देते बच्ची, ए, अरे यार, बच्ची। कक्का माने तू कहियो तो ऐसे ले बा, पैसा जमा ना करता, खाली पैसा ले लेते यार। आ, ऐसा बच्ची ने, मतलब, आते 500 रुपया दे दे, हम तोर सूद ब्याज ने मिल के, मतलब, बार चुकता कर दे, चुकता कर दे भाई। हाँ, बच्ची के हमरे तबीयत, बच्ची पेट झरत एकर बहुते, पोकत बाटे, देखत या, देखी जाते, पोके बाटे। बच्ची, टेंशन जिन ले। एकदम सुस्त हो गया बच्ची, भगवान कसम जाने, पोकत, पोकत एकदम सुस्त हो गया। चल अच्छा रोवा जिन हला भाई। का हो? ई का हो? अरे सारे, ई क्या पहले देखा था, वो, ओकर जिनकी सपने जौन जूझ रहा बाटे, हमें लगत कौनो दिक्कत, बेहोश हो। एक काम करा, ले जाके तुरंत दवाई देवा भाई साहब, और हमार जोड़ लिए 500 एक्स्ट्रा ले लिए। हाँ, ठीक। हाँ, हमार जोड़ के हमार पैसा दे। सूद मूर ना देत जात है यार, कम से कम हमार मूलधन ही देत जाए। ठीक है बच्ची, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। गाड़ी घोड़ा केकर मांगी हम। अरे भाई, ए बच्ची, ते सोता तुरंत गाड़ी घोड़ा मांग के लेके आवा था यार। चल, तोर सिस्टम खतम होई, खड़ा हो जा। उठ। ई का बा? 500 रुपया है। तू जवन सिस्टम फाने है ना, किराए के मरबे राजू तू। किराए मरब ना, किराए मरे दे। हाँ। किराए के मरबे, किराए के। जब होता खाई तब तक दुई खाई ना, जब किराए के मरे पाकी जाए, जब किराए के मरबे। हाँ, सब देखत ताकत लगी हैं। एकरे बाद जौन आवत हो, कोई आवे आराम से। बात खत्म। माते वो बड़ा काम करे। आज एक काम कर, आज बाप पूत एक साथे मिलके दारू पीहें, एकरे बाद मटर मूड खराब करो, वहाँ जब बताऊ देबे। यही ना, तुम देखा है ना, रास्ता में देखे, कुछ जोड़ जाते रहे उन्होंने सारी, जाने हम देखे वाले, भागत भागत आए। पहले हमरे घरे लेकर ये जान रहे हम पहले, तब तुम्हें लगे, तब के मर, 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 जाने, जो। 100 रुपया हम दे दे। हाँ, 100 रुपया देखी मिले। एक काम कर, अब हाँ, ते ले जो, एक काम कर, बाजार से मुर्गा उर्गा लेकर आराम बना खावा जाए, जो। हाँ, जो, जो। बहुत बड़ा चालाक आदमी है, बहुत बड़ा। हाँ। लिया जल्दी से। आजकल के समय बहुत खराब बा। अगर खान पान सही नाहीं भने, तो तुरंत तबीयत खराब होई। अब पता ना कौन हिसाब से खाए ले, पेट गड़बड़ होई है। अब तोहे भिखार होए से केहू रोक ना सकत। का भरे? अरे का भय का? सबेरे से लिकरा पैसा आने, कतो पैसा पाए? ए, काहे नाहीं पाए? माने हमें बकचोद समझत है का तैं? या देखत है या, ए या। पाए है जेके 1 लाख दे बाऊ, 1000 दे काम खतम कैले सब। अरे यार, हम कहत है जौन हो मिलत सही मिलत बा, थोर ढेर आपन जौन हो भाई सब देबे के रही। हम जानत है ते कथा देखत है जौन के 500 दे, उही के नाते ना। और का? अरे पैसा से बढ़ के जान है यार। अगर उ जियत रहे ना तो बहुत पैसा जौनो मिल जाए, बहुत पैसा देउ दे। अब आज जौनो कुछ होई हवाई जाए तो अपने आप के सोचे के पड़े यार, हम लगे पैसा रहा ओके जौनो देहे ना। चला तब बांटा, गांव भर बांटा इसे। नहीं बांटब ना यार, अब तने केहू लेके दिखावे, अब केहू के 1 रुपया न देबे हम, चाहे कितना केहू रोवे चाहे जवन करे। तू तो हरदम ऐसे कहत है। चल बढ़। हे बाबू, मछरी मारे जात ह का? अरे पतोहिया, मछरी न मारब, अब सीजन आइ गया हो। बतावा ले, 4000 काली कमान रहे, पता हो ना? हाँ बाबू, कमात रहा। हाँ, अब कमाई बढ़त जान ला भाई, अब अच्छा नदी बाबू, कहत है, जब इतना पैसा कमात है ना, हमार देखा कनवा में के टूट गई बा, हम रोल गोल पहने है। और उनसे कहत रहे, तो उनका है कि पैसा मिलत ना बा पगार यही समय, तो हमार बनवाई देतन कनवा में के। पतोहिया, एक बात, चल तके काल्हे नया दिया दी। सही में? और का, अब जान ले पैसा झूरे अउते है, 10-10 हजार, 15-15 हजार मछरी में कमाई, कौन पूंजी लागत है मन? हाँ बाबू, दिया देता तो और ही अच्छा रहता है। ये पतोहिया? हाँ? तो जो घर में था, फट दे जो था। हाँ। जल्दी उठ, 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 जल्दी जो। अरे राम राम। अरे बाप रे। हाँ। का हो? अरे बच्ची। अरे राम कैसन राम। जाल वाल फैलाए है? अरे बच्ची, ये हाइड्रोसिलवा बहुत दिक्कत कइ दिहे। ऐसा ना हो झिंगुरी काका। हाँ। अरे भाई ये। 37,600 रुपया बात है। अरे बच्ची, काल ही डॉक्टर कहे हैं, ऑपरेशन जल्दी से करवा दे, खराब हो जाए। केथा के? हाइड्रोसिलवा। तो करावा ने। उहे बच्ची जान ले, पैसा कौड़ी भाई। देखा भाई साहब, हम हाथ जोड़त है, जे दिने तोरे दुआरे आए थे यार, ते नहीं ऐसे कहा तू, "वही बच्ची पैसा, वही बच्ची पैसा, हमारे बेटवा की भा बाटे, हाँ, हमारे बेटवा परेशान बा, कमाई नहीं पावत है।" अरे यार, ई नौटंकी जौन ठीक नहीं बाटे, पैसा लिया हुआ जौन वो जमा करा ले, एक दिन यार, सबने कहा जौन बच्ची दे दे टाइम टू टाइम। देख बच्ची, ब्याजो नहीं देत है। सुन, बैठ उठ नाहीं पावत है, न डोल पावत है बच्ची। देख, पैसा महामारी चलत, पैसा हमरे पास ना है, दवाई करावे। अब तू बैठ नहीं पावत तो के बदे हम का करी, हैं? बच्ची, अगर तहीं दे देते 5000, हमरे खतवा में जोड़ ले। अरे यार, गजब का आदमी है। पहले जौन पैसा बोके देत नहीं है, ऊपर से जौन 5000 रुपया और मांगत है। पैसा लिया हुआ यार, जा पैसा लिया बा, जौन अगर पैसा ना हो तब अपने पतोही के झुमका झुलनी बेच बाच के पैसा दे। ए बच्ची, पैसवा दे देते बच्ची, दवाई वाई करवाए लेत, बिहान के अगर मरी जब तो पैसवा तोर के दे। ये यार माने जौनो सरवा हम कब, यार हम कैसे का करी यार, जेकरे लगे जाते सब परेशान ही बाटे। ई ना बच्ची, अगले महीनों में तोर पैसवा पूरा दे देबे, दवाइया कराए के बढ़िया से ठीक होइ जा। कैसे देबा पैसवा? अरे लड़कवा अगले महीनों में भेज दे बच्ची जाने। एक काम करा भाई साहब, तू महाराज जी पहले जा अपन हला। 5000 हम ना दे पाई भला। अरे। 2000 रुपया ले जा, चिरवावा फरवावा, और अगले महीने हमें पैसा चाहे भाई साहब, महाराज जी हमार पैसा देख तब ही मरे। नहीं बच्ची, सही कहते। हाँ। तोर पैसा पूरा देब। चल रे। हाँ। चल थी तनी चिरवाई फरवाई। बुझ रहे के। मन क्यों नहीं करेगा भला? अब मन लगा के भी क्या फायदा, तुम तो हो ही नहीं। मन तो करता है। अब वो सब छोड़ो, मेरे अकाउंट में पैसा भेजे थे कि नहीं? अच्छा, भेजे थे, चलिए ठीक है। वो मैं क्या कह रही थी ना, ज्यादा धूप में काम वाम मत किया करिए, ठीक है? थोड़ा चालाकी दिखाया करिए, दूसरे से काम करवा लिया करिए ना। मैं तो कहती हूँ ये वाला जॉब ही आप छोड़ दो। हाँ, कोई ऑफिस वॉफिस पकड़ लीजिए, एसी में बैठ के काम करिएगा, और नहीं तो क्या। अब सुनिए ना, मैं ना आपको बाद में कॉल करती हूँ, घर में बहुत सारा काम है, अभी मुझे काम भी करना है। हाँ, अरे यार, बाद में क्या, अभी मुझे करना है, मैं बोल रही हूँ ना, रखिए ना आप फोन। हाँ, हाँ, चलिए, ठीक है, रखती हूँ मैं। मनोरमा देवी। ए, सर, हिसबवा तिही जौन कुल क्यारे रहे, कहाँ चला गया? अरे, वह 15,000 कुछ रुपया बा यार। दता भौजाई, फट से नहीं दता। दा जौनो खतम करा, ई सब काम जौनो ठीक नाहीं बाटे। दा। ए, ए भाई साहब, तोहईं से कहत हई, पैसवा देबू? लोग झूठ ही कहते हैं कि सुख दुख साथ में आते हैं, लेकिन यहाँ तो खाली दुख ही दुख आ रहे। जैसे पैदा हुई थी वैसे दुख, जैसे थोड़ी बड़ी हुई फिर दुख, जैसे शादी हो गई तब से दुख, बस दुख, दुख, दुख। लोग खाली झूठे ही कहते हैं कि सुख दुख साथ में आते, बताइए। साथ में नहीं आते, उनका टाइम बा, कबहूँ सुख तो कबहूँ दुख। हाँ, तो आना जाना लगा रहत है। तो मेरा खाली दुख ही आता है, सुख आता ही नहीं कभी। ए, ऐसा ना भौजाई, तू आपन दुख अपने लगे रखा, हम्मे जिन सुनावा, खाली हमार पैसवा दे दे, हम नहीं करी भाई साहब, हम हाथ जोड़त है, हमार जौन मूलधन बने, उहे खाली हमार दे दे जाए, हमें ब्याज से कमाए के ना है, ई सरवा कमाई से हमार जिंदगी न रखो जाते। क्या बताएं, आप ना बहुत गलत करे मेरे साथ, बहुत गलत। अरे, इस भिखारिन के झोली में थोड़ा सा सुख भी दे दिए होते। दुख, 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 खाली दुख। ये दुख का मैं करूंगी क्या? इतना सारा दुख। ए भौजाई, ए मनोरमा जी। बताइए, क्या बात है? हमें तू ब्याज जिन दे, ठीक बा? जौन हमार मूलधन ले, हमार उहे दे दे, बस। मैं आपको कैसे पैसा दूं, बताइए? 7 दिन से एक जन को गांड में फोड़ा हुआ है, बेचारे उठ ही नहीं पा रहे, काम में नहीं जा पा रहे, पैसा कैसे दें हम आपको? मेरे पास 1 रुपया तक नहीं है। तो हमार पैसवा जमा न होए? कैसे करे भैया, मेरे पास पैसा ही नहीं है। बोली तो, उनके गांड में फोड़ा हुआ है, बेचारे उठ ही नहीं पा रहे बिस्तर से। भैया, एक काम करिए, आप मुझे बेच दीजिए। हाँ, मुझे बेच दीजिए, जितना पैसा मिलेगा वो आप अपना पैसा ले लीजिएगा और बाकी मेरे पति को दे दीजिएगा। बेच दीजिए भैया, बेच दीजिए। रोज रोज लोग पैसा मांगने आते हैं, कब तक सबकी बातें सुनते रहेंगे? बेच दीजिए, नहीं तो किसी के घर पे नौकरानी बना के रख दीजिए उधर, मैं पैसा मिलेगा तो दे दूंगी, लेकिन मुझे कुछ भी करिए, बेच दीजिए, कुछ भी करिए, लेकिन करिए भैया। वो एक जन मुझे पैसा मांग रहे दवाई के लिए, मैं कहाँ से लाके दूंगी, क्या करूंगी बताइए? जब देखो तब दुख ही दुख, सुख कभी आता ही नहीं। बेचारे मेरे पति 7 दिन से बिस्तर से नहीं उठ पा रहे, इधर घर में राशन पानी कुछ नहीं है, क्या करे ये अभागिन? ए, भौजाई, देखा, कुल चीज तो ठीक बा, लेकिन एक चीज गलत बोलत हौ, जौन कहत हौ बेच दे। अरे माने इतना हम वैसन आदमी ना है कि माने हम तोहें बेच के अपन पैसा लेबै। अरे तो भैया क्या करूं, मेरे पास पैसा कौनो बात ना, पैसा आज ना आई, बस बिहान हमें पैसा दे तू, लेकिन हम पैसा के नाते केहू के बेचब भला? एक काम करा, जा सारे का जौन जौन मिला बाटे, भौजाई हमरे लगे तो और पैसा बा ना, हमरे लगे जौन पैसा मिला बाटे, जौन सब देहे लेहे बाटे, हमरा जौन अपने आदमी के दे दे, दर दवाई करावे, लेकिन ई आइंदा जिन कहू हमें जौन बेच दे। रखिए आप। एक तो पहले से ही आपका इतना बोझ, इतना लोड मेरे ऊपर है, फिर से आप डाल देंगे तो मैं कहाँ जाऊंगी? नहीं भैया, नहीं, आप अपना पैसा रखिए भैया, मैं नहीं ले सकती। ला भौजाई, दवाई करावा, जब ठिकाई जाई, जब कमाई त हमार दे दू ना। हम जोड़ लेत है, जौन पैसवा तोहे देत है, हम तोहरे तो हम खतवा में जोड़ देत है ना। और जब पैसा तोहरे लगे होई जाए तो फिर हमें दे दू। अरे नहीं भैया, इतना सारा लोड तो मेरे सर के ऊपर है, मैं और लोड नहीं ले सकती। आप अपना पैसा रखिए। पकड़ा भौजाई, ई फालतूगिरी देखा, अच्छा ना होई। अब कमाई धमाई ले, फिर हमें दे दू, ले पकड़ा, पकड़ा, पकड़ा। नहीं, नहीं, आप रखिए भैया, रखिए, रखिए आप। अच्छा, एक काम करिए, दे दीजिए। भौजाई। हाँ। ई आइंदा ई चीज बोलू जिन कि नाहीं, हमें ले चला बेच दे। अरे हमहू इंसान है यार, मतलब जौन हमारा अंदर इंसानियत है, माने हम तोहे बेच के तब जो पैसा लेबै। अब से नहीं बोलेंगे भैया, अब दूसरा कुछ बोलेंगे। हेलो, हाँ बनवारी सेठ, हाँ, मैं जो उस दिन आपका देखी थी झुमका, नहीं, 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 वो अंगूठी नहीं, अंगूठी नहीं, हाँ, वो जो छोटा सा एक मंगलसूत्र था ना, वो मुझे बहुत पसंद आया। आप एक काम करिए ना, लेके आइए, मुझे खरीदना है। पैसा? अरे आप पैसे की टेंशन मत करिए, वो मेरा हस्बैंड है ना, पैसा भेज दिए, मैं जीपे कर दूंगी, फोन पे कर दूंगी, और तो और मेरे पास कैश भी है। बतावा, ऐसन मजबूरी आ जात इंसान के पास। अब ओकरे पास बेचारी के ऐसन पैसा नाई बे कि उ सूद मूर ब्याज जौन पैसा ले, अब ओके दे। अब उ कहा तक हमें बेच के आपन पैसा ले ले। अब बतावा, पैसा बदे ओके बेचब हम? अब तोहे का बताई भाई हम, तोहे कुछ कही ना पाइब हम। कैसन? ओए! का रे, बड़ा जल्दी ठीक आइए। अरे, कौने हिसाब से तोर बाबू तई के दवाई करवाए, जौन माने आधा घंटा के अंदर चंगा, चंगा जहाँ ते बेहोश पड़ा रहे। तू राजू लंठ है, हमार बाबू तो चूतिया बनाइ देहेन, हमरे कुछ नाहीं बरा है। साला। देखे, देख ले, उ सही कहत हौ, तू सबसे बड़ा लंठ है। दे दे 500 घच दिली करके हले, दवाई कराइ ले है। अरे ये इतना बड़ा विश्वासघात यार। अबहीं तक हमार सब मया वाला रूप देखे रहेन, अब हमार भयानक रूप देखिहीं। अउ अइसन रूप देखाइब ने, अइसन रूप देखाइब, भगवान जाने ने। का हो, कहाँ गएन? के? तोर बुढ़ऊ। बुढ़ऊ, उन तो गएन मछरी मारे। मछरी मारे? हाँ। उनकरे तो हाइड्रोसील भरा ने। पगलई है का भैया? उन हाइड्रोसील के बाप हन। मछरी में ना 4-4, 3-3 हजार रोज के कमात हन, वही गहन मारे। कब है? चला ठीक बा, चल रे। एक नेबुआ, एक नेबुआ, दू चार गो मिर्ची लटकाओ पेड़े में। एक नेबुआ, एक नेबुआ। पता न गए होए, कहाँ गए होए, दवाई सवाई ले, एकरे बाद तब आए उस। कहाँ बा लड़किया? हाँ, उ अपने उ लड़का भेज दे ने, दवाई वाई, दवाई गए होए, पैसवा दे ने। हमसे रस्तवा में मिला रहा। हाँ, हाँ, रे, ओकर हमसकल रहा हो, ओकर हमसकल। अब बच्चे जानते नहीं ना, एक सकल के आदमी सात आदमी होते हैं, है ना? एक सकल के सात आदमी होते हैं। हाँ, तो पहचान ना पाए, ओकर हमसकल रहा होए। अब हमारा बेटवा भाई 500 रुपया तक दे, ओके हम दवाई भेजे है, ओकरे घर में गुल्ली सुंडी ठुकान होए, 500 घुसी होए, अब वो दवाई लेत होए। हाँ, हमसकल, हमसकल, हाँ, हमसकल, हमसकल है। हाँ, तनी बहुत गरमा था, निकल लेते। अरे सेठ जी। नमस्कार भाभी। नमस्ते, नमस्ते। और लेके आए हैं ना आप? अरे हम ऐसे थोड़ी पीछे हटे वाला है। वही दिन तो कह रहे थे हम भाई पूरा फुल तैयार होके, भाई जब कह दिए तो लेबे करी हैं। हाँ। अरे काहे नहीं, हाँ हम ना मंगलसूत्र खरीदने के लिए पैसा भी मंगा लिए थे। अच्छा। हाँ। तो हाँ, हम कहे भौजाई पैसा कौनो दिक्कत ना हो, बोहनी कराए दे, ले ले तू पहिना, जब तोहे होए तोहरे पास पैसा तो दूहू। अरे नहीं भैया, उधार थोड़ी करेंगे। हाँ, उधार करेंगे थोड़ा बहुत, लेकिन पैसा भी तो ली हूँ ना। अब वैसे दिखाइए ना, दिखाइए, दिखाइए, कितने का है वैसे वो? ई भाभी जब दिखाए रहे तोहे, हाँ। उही समय कर ले रहे हो तू, हाँ। हैं, 23.5 के रहा, लेकिन बीच में भाव बढ़ गए, अब होइ गई 25 के, ठीक है? 25? हाँ। ये कैश पकड़िए आप। कितना हो भाभी? 5000। 5000 है, ठीक। हाँ। तो बकाया रहे और? हाँ, 15,000 मैं आपको फोन पे कर दे रही हूँ ना। अच्छा। अब, और उसके बाद फिर बाकी जो रहेगा बचा हुआ वो मैं अगले महीने आपको दे दूंगी। ठीक है, 5000 रही है, हाँ? हाँ, हाँ। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। आप सब कस्टमर हैं, कस्टमर भगवान समान। कितना प्यारा है ये। बहुत अच्छा आइटम भाभी तोहे दिए है, हैं? एमन का हम बहुत आइटम बेचे हैं, बहुत आइटम सब इहे लेते हैं, ठीक है? अब एक आइटम अब तोहे दिखाई जो पैसा कौड़ी हो जाए, बताऊ, 40,000 क हौ। अरे हाँ भैया, बस करिए। ऊ वाला ले लू भाभी, एक नंबर लागे आपके ऊपर। हाँ। का भौजाई? हाँ, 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 हाँ भैया। अरे क्या बताएं भैया, आप मुझे जो पैसा दिए थे वो भी कम पड़ गया, इसीलिए मैं अपना मंगलसूत्र गिरवी रखने जा रही हूँ। लीजिए भैया। हो, सेठ, ये गिरवी रखत हइन, खरीदत हइन? ए भाई, गिरवी काहे रखी है? खरीदत हइन, पैसा दीन है, 5000 दीन है, और 20,000 भेजी हैं। 5000 दीन है? हाँ। अरे पागल हो गए आप। 5000 दिखावत है। का भे? तो पैसवा नहीं कह रहा यार, जवन दीन तोहे। अरे, पहिने के तोहे का करे छुपाए के खरीदत हो? जमीन थोड़ी लेत हो कि बिगाड़ देहे के। चढ़ाऊ परी होई लागे, गहना। हमरे पास 75 आइटम है मन का। एकदम सेम वही नोट नई नई जौन हम देहे है। और चलो माजा। नौकरानी बनाई तो है। जब तक हमार पैसा न मिल जाए, तब तक नौकरानी बन के रहबू। चूल्हा चौकी करे क होए, बर्तन धोए क होए, खाना बनावे क होए, कपड़ा कचारे क होए, और सुतहु क होए। ऐसे जिन करा, सुतई के, यही के नाते होए कि मतलब जौने हिसाब तू कहू कि मेरे पति गांड में फोड़ा भय है, हैं, मगरमच्छ का आंसू रोवात रहू ने, ओकरे वजह से तोहे सुतई क होए। जैसे हमार विश्वास तोड़ू है ना, वैसे तोहार विश्वास हम नौटंकी ना चले, चला ऊपर, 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 ऊपर। एक बात जान ले, जब तक हमार पैसा ना मिल जाए, नौकर से बदतर तहार जिंदगी करब। हमरे घरे क तू भैंसी गोबर उठैबे, खाद फेंकबे, मेड़ा बनबे, खेत भरबे, घास निकरबे, ठीक? कुल करबे। चल लग जा, उपारा, उपारा, जब तक पैसा न देबे ना, कुल तहार नौटंकी निकार देबे हम। चला। का हो हाइड्रोसील वाले? हाँ? चला ऊपर, ऊपर, ऊपर देखा, हाँ, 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 मछरी, कुल देखा जौनो मछरी, वही बाटिन मछरी पकड़, पकड़ निकारा, कुल उपारा फटाफट, कुल मछरी उपारा, उपारा। अगर एक्कौ जने के मूड़ी भाई अरे भर, मूड़ी अगर उठी, तो मारब हाइड्रोसील कट के झूल जाए। चलो ऊपर। सार लोग नहीं थे। दे जानी थे तो लेहू जानी थे। सीधा आए तो खतरनाक हो है। देखा जिन, चला। देखा जिन। चला, ऊपर आ। खेते में से निकले के ना है, वो मूड़ी उठे के ना है। चला।